का हो चंपा, कहाँ चली जाती है सबेरे सबेरे, हैं? हम तो चले, उठ के चला गए रहेन घूमे, तो तू कहाँ पर्स वर्स टांगे, कहाँ के तैयारी में आई गऊ? लागत है मार पितकोपी है, हमार पितकोप के मारा एकदम लाल पियर भया है। का बात यह, का केहू कुछ कहिस का घर मा? हम तो सुबेरे 4 बजे उठेन, चला गए रहेन घूमे टहरे। काहे ना पितकोपवे? तोहरे घर के मनई एक मनई है कि जानवर है? इनके सबके तनिको अकिल समझ है कि ना बुद्धि है कि कैसे पतोहू के साथे रहा जात है? इनका सबका कुछ जनात ना, दिन भर काम करे, ऊपर से ये सब नखड़ा दिखावत है। हम जात ही अपने घरे। के का कह दिहिस, के का तोहार चीर हरण कई लिहिस, जौन तू अतनी जौन है बहुत ज्यादा जरी बरी रहा तू, हमरे घरे वालन का देखे तोहार आँख फूटत रहा। तमीज में हमसे बात किहा, आँख इनके सबके हमरे सबसे फूटत ही, हमार नाई फूटत इनसे सबसे। तनी के देर से उठ के आ गए, तू चला गया सोए, हमार आँख लाग गए। उतनी देर में बूढ़ा ढप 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 दरवाजा पीट डारी। अब पीट के ऊपर से कहते हैं, "उठबे ना, करबे ना।" कौनो इनके नौकर ही आए ही, तीसों दिन हमहिन करी। एक आध दिन यहू कइले, हमार आँखिन या लाग गए, शरीर या ना काम करती है, ना ठीक है, तो एक दिन काम करे लायक ना बाटी ये सब। थरिया थरिया पेले का हाँ कुलगर, खाए का ये हाँ आगे इनका चटनी चाही, सलाद चाही, हेन चाही, तेन चाही, सब कुछ इनका चाही। अब एक दिन टहल करे के होत है तो हमार गेट पीटा थी, एक दिन टहल ना कर सकती है सब। कौनो हमार बाप जौने दिन बियाहवा के, वह दिन ठेका लिखाए हैं इनके सबके कि जा जौने दिन से ये जइहें कुल काम ये ही करिहें, नहीं घर में नौकर वोकर आए हैं, पढ़ी लिखी समझदार आए हैं, यहाँ आके उल्लू बनाए हैं ये सब। अपना दिन भर खटिया करतुरिये सोचिए, दिन भर ई लाग है खटत है। अरे तो तू करबे काव करत हू, खनवे तो बनावत हू, अतना काव तनी कि अम्मा अगर गेटवा पीटिन दिही तो अतना का क्रोध दिखावत हू? हम कुछ करबे ना करी तो हमें जाए दे ना, का रहिया रोके खड़ा, हमें जाए दे, हम जाती ही, जाए दे, तोहार अम्मा करी है अब सब कुछ। तोहरे कमवा की ताय ना रहिया रोके ही, बदनामिया की ताय रोके ही कि यस बाबू तो वहू के बदनामी होए कि का बात रही जौन यस चली आई अकेले, और यहू के बदनामी होए, समझू? और ऊंच नीच सबके घर में लाग रहा था, तनी बर्दाश्त करे कोशिश कर करा। अब गेट पीट दिही, जगाए दिही, मान ले तो कौनो बहुत बुरा काम ना कइ दिही, सीधे मुँहे उठ के तोका अतरा तो कहे लायक तू रहू कि ना कि अम्मा हो, आज हमार ना जीव कहत है, तू कइला, आज हम ना करबे। तो ओकरे बाद अगर अम्मा तोहका कुछ कहती भला बुरा या डटती मारती, तब दोषी रही ना। एक एक और मतलब आटा कि तू पर्स उठावा और सबेरे चल दे अपने घर का। जितना ज्ञानवा हमका पेला था ना, इतना ही है कि तनी मनी ओनहु सबका सुनाए देवा करा, तो घर चली जाए। समझ में आए कि ना आए? तुहें का लागत है कि हम उनका सबका ना समझाई? तो उनहु सबका हम समझाई थी। हम तो होई गा ही गोहूँ मकई घुन, गलती करी तबो पीसा जाई, ना करी तबो पीसा जाई। यह है एक शादीशुदा जिंदगी के, मर्द के जिंदगी के कहानी भैया। माई वाली करी तो मेहरारू से जाई, मेहरारू वाली करी तो माई से जाई। हमरे तो ना समझ में आवत है कि मर्दन का बियाह करे के चाही कि ना करे के चाही। आप सब कमेंट कइके बताइए।